ये मेहरारू हमरे गाँव का एतनी खुराफाती हईन, ई ना कि बढ़िया सोझे बैठ के खुरपा लाए छुअ लीली घास। नीक नीक घास मारे हई, नास कइ देहे हई हंसिया से काटि काटि। चला बहिनी, पाइ गए हई मतलब भर का, ये दुनिया खवावे भर का होइ जाए, बिहान फिर आउब लइ जाब। सबेरहिन से आए हई, मारे पियास के लाग गए बा हमरे। चली देखी पतोहिया बनाए बनाए हुए, दुइ कवर खाए वाए के तिनची आराम करी, पानी वानी पी। संझवा का उबे धनवा निरावे त निकरबे करे एक आध बोझ घास। का बताई बहिनी, सोचे रहन बेटवा के बियाह कइ दियब, पतोह हमार आवइ लागे त हमहू के टहली बूते से छुट्टी मिलि जाए। लेकिन बहिनी, जवन पतोह आइ गे बा, उ घरहिन के टहल सपार लिए, उहो जान लिया बहुत बा। घरहिन के टहली में बहिनी एकदम दबानी रहत हिन वे, जौने दिन बहिरे के टहल करे के पड़ जाए, वही दिन का जनी कवन दशा होए। एक ठो हमरे सब रहन, खाना पीना, चूल्हा चौका से लइके गोरू बछरू, खेती बारी कुल सवाचे रहत रहन। आजकाल के मेहरारून से घरहिन के टहली नाहीं होइ पावत, खेती बारी काव करिहैं। मारा बहिनी बहुत जोर घामे भगवानो एकदम अति मचाई देहे हैं कि तो बरसिहैं बहिनी तो एक लगहिन बरसबे करिहैं, कि तो घाम कइ देइहैं तो एकदम मरिहैं, रहाइस ही न होए। यही घमवा के मारा बहिनी भाग जात है, बड़ा चटक घाम बाटे। नहीं भैया, एक आध घंटा छलबे करी। तब के बहिनी पियास लाग बा बहुत जोर, सबेरवा चहिया नाहीं बनाए रही पतोहिया, वैसे चली आयन बासी मुँहे, हमरे एकदम रांघनी आवत बा। जाई बहिनी, कुछ चाय नाश्ता करी, घास फास ऐसी तैसी में जाए। हैं, जियरा रहे तबे टहलियो कइ पाउब बहिनी। बूढ़ा गई है घासी का, अबहीं मौका बा, चलत है मस्त वाली रील बनाई के डारब। बढ़िया देवी जी के नवरातन चलत बा, जौने हमार वायरल होइ जाए। कल ही से शुरू होता नवरात्र, यही बतिया के रखा ध्यान। आवा कीन ला हमरे दुकानी से सब पूजा के सारा सामान। पावन पवित्र ई बाटे त्योहार, का रेट बाटे बोला दिया बाती तोहार, तनी खुल के बतावा बतिया। अगरबत्ती लैला 10 रुपया, नरियर लैला 10 रुपया, चुनरी लैला 10 रुपया, कपूर लैला 10 रुपया। अरे मोरी माई हो, बुढ़िया आवत बा घासी लइके, आवत बा, आवत बा। अब जाई खसक ली घर मा। नाहीं अब्बे उते भर मा बुढ़िया हमका टहल अरहवै लागे। कहूँ पानी ले आवा, कहूँ दाना ले आवा, कहूँ हेई कइ दिया, कहूँ होई कइ दिया। पहले भले खसक ली तबै ठीक बा। पतोहिया, ए पतोहिया! हटियो पल्ले नाहीं पहुँचे पान, ये बूढ़ा चिल्लाए लागी पहुँचत है। दुलहिन, ए पतोहिया! आवा बूढ़ा, पहुँचते भर मा नर्री फारे लागी। अरे पतोहिया, घामे मा से आवत है, हमरे बड़ी जोर पियास ही लागी बा। आउ घामो बहुत कस के लाग गवा बा। हने ले लइ जा एक नसुहा पर धया घसिया, आ हम चली तहले तिनची जुड़ाई ली, तो बहिला के पानी वानी लेके आउ पी। आइ गए बुढ़िया, अब टहलिन टहली बताए, यही ले भले बाटे कौनो जुगाड़ लगाई ली। अरे अम्मा, अम्मा, हम बहुत पहले से पिरात बा, घास लेके जाई। हम तो गए रहे, तोहार मोर पिराई लगे, घर में बैठे बैठे तोहार कुल पिरात है, बजे। अरे अम्मा, कल यहाँ रतिया से पिरात बा, का करी, बहुत जोर मोर चढ़ा बाई है। ये तो दूर से लेके आती है अम्मा, तीन चार दूर तक और बगल का घर आवा। अच्छा ठीक बा, हम घसिया धई के आवत हई, आ जा तू एक लोटा पानी ले आवा, पियास हमरे बहुत जोर लागी बा। बुढ़ंचा नाही त जैसे लागत बा लड़िया ढकेल के आवती है। पहुँचते भर मा इनके सेवा में लाग जा, पानी ले आवा, घासी धे आवा, अबे कहिए खाना ले आवा परस के। मरी मरी बनौबो करा, तब के परसी परसी खवाउबो करा कुली घरन का। पानी ना फानी दिया बूढ़ा का। आन पतोहिया एक लोटा पानी लाई के दे देहे। इतनी देर से हम बैठी है, लेकिन अबहीं तक पानी नाहीं लेके आई। पतोहिया, ए पतोहिया, ला आओ पनिया। ई बुढ़िया तउन नरक कइ दे भाई, एकरे मारा सुख से सोए नाहीं पाइत हम। जब देखा तब टहलिक तैयार है रही है, एक ना एक टहल बताए रही है बूढ़ा। ई बुढ़िया हमका देखि नाहीं मांगत, ई चाहबे नाहीं करत कि हम एक मिनट बैठी। हाँ, तीन चार देखिन कि आराम में बैठी है, तहाँ तुरंत टहल बताई है। पतोहिया! का बा बूढ़ा, तोरे बैठे चैन नाहीं ना? आय? मरे है बत्ती मचाई दे है। का बा गोहर लगाए है? अरे तूसे पानी मांगे ने के लोटा तो तू कोठारी में घुसरी गयू। अरे बूढ़ा, का तोहर हाथ गोड़ा लूला लंगड़ होइगा बाटे, अपाहिज होइगा है यू? एकदम जलापा होई गयू, खटिया लाग गए है, एक लोटा पानी ना लेके पी सकती हूँ। हाँ? से लागत बा लड़िया ढकेल के आवती है, दुई मुट्ठी घासी का काटी लाई, जग जीती लाई बूढ़ा। पानी लाए के दिया, तब के खाना लाए के दिया, कुछ अपना हाथ गोड़ हिलाई लिया करा बूढ़ा। एक तो वैसे अपन मूड़ पिरात बा, और तोहरी जाति पिराई लागत है। और वैसे तबीयत खराब बा, बोले की इच्छा नाहीं कहत, लेकिन तोहरी जाति बोले के पड़ी जात है हमका। ए हमारी बहिनी, देखती है, एतना जोर जोर चिघर चिघर बोलत हैं, कहत हैं हमार तबीयत खराब बा। एकर तबीयत खराब रहे बहिनी, उ एतना जोर जोर से बोली? का बताई बहिनी, दूसरे तीसरे दिन ऐसे ही वढ़रावत है। एक दिन खाना बनाई देइहैं बहिनी, तब बीमार होइ जइहैं। 4 दिन खटिया लागी रहिहैं, 4 दिन खटिया खइहैं, तब जाके पाँचवें दिन फिर उठिहैं, फिर एक दिन बनाई देइहैं। हम तो सोचे रहन बहिनी, आइ जाए पतोहिया चूल्हा चौका से छुट्टी पाइ जाब, लेकिन बहिनी यही बुढ़ौती में हमरा चूल्हा चौका नाहीं छूटत बाटे। तीसरे चौथे हमहिन का बनावे के परि जात है। अरे बूढ़ा, जब बिटिया बा, बिटिया से करउबे न करबू, त करबू हइये? करी आपन जीव दई दी, तोहरी सबकी जाती, जब हमार तबीयत नाहीं ठीक रहत, त का खाना बनाई, का टहल करी? अच्छा, अपने नैहरवा में त नाहीं एतना बीमारी रहती रहिउ, गई रहन देखेन त बड़े चरफरे कुल टहल बूत करती रहिउ, वही के मारत हम बियाह करन तुहसे कि बढ़िया चरफर पाए है, घर के कुल टहल बूत करे। हियाँ अउते तोहरे बीमारी धइ लिहिस। और का बूढ़ा, तोहरे सबका देखि के हमरे बीमारी धइ लिहिस, तोहरे सबका सहुरवा देखि के। पनिया नाहीं देती रहिउ, जाथी हम पनिया लइ आउबे, खबवा दिए खोए लावा दिया परसा, खाइ ली दुई कवर। जा पानी लइके आवा बूढ़ा, हम परसत हई खाना। हाँ बूढ़ा, 24 घंटा हमें टहली के ना हेवा करा, एका कइ डरावा, ओका कइ डरावा। एक तो हमार जीव नाहीं नीक रहत, दूसरे हमरे जीव का लागी रहत हो तू। ज्यादा हमार मूड खराब करबू, चली जाब हम नैहरे, अपन केहू फैला हरे अकेले। अरे दुलहिन, का हम तुहका ऐसे कइ दिहन नैहरे भाग जाबू? कुछ तो बोलबो नाहीं करित हमरी जान। ए बूढ़ा, का बोला तू, संझवा सबेरवा चर्र चर्र लगाए रहा थी। अच्छा जा खाना लइके आवा, ना बोलब अब। देखत हयू बहिनी, एक्को मिनट त मुँह ओकइ नाहीं बंद बा। जब से खड़ी बा तब से पकार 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 लगाए बा। तब के कहत बा हमका कि तू बोलत हू हमका। रे बहिनी, आजकाल के पतोहन का कुछ बोले लायक नाहीं ना। यह जान लिया बहिनी, दुई रोटी सुख से मिल जाए, बनाए के दइ दिए, उहै बहुत बाय। जे बोल दिया बहिनी, त उहौ जान लिया नाहीं मिले के बाय। तब हम आई अबही खाए वाए नाहीं। अरे बहिनी, अबही तो घास लइके आवत है, गई है तोहर भौजी लावे। छुट्टी होइ गई बहिनी तोहार, आज बड़ी जल्दी छुट्टी होइ गई। अरे माई, आज हाफ डे होइगा हमरे स्कूल में, वही मारे जल्दी छुट्टी होइ गई। अच्छा, अच्छा जा बहिनी, तू यही लागे परसुआइ लिया, नहीं अब छनछनाए लागे तोहार भौजैया। जा परसुआइ के ले आवा, खाइ लिया तू। ए भाभी, भाभी, हमरो खनवा परस दिहिउ, हमहू आइ गए हई, जात हई हाथ गोड़ धोवे। या, माई कमी रही, एनहू आइ गई, हमार जीव खाए। जात हई बूढ़ा क परस के दइ दियब, उनका बिटिया आए हैं, अब्बे परस के खइहैं। हाँ, हम केहू नौकरानी नाहीं लागी है, सबका परस परस खाना दी। हमार नाहीं परस्यू भाभी, चली आयु। अरे भगवान तोहरे हाथ गोड़ देहे हैं, जा परस के खाइ लिया, कौनो लड़िया ढकेलती है कि कहूँ नौकरी पे जाती है। खाना लिया बूढ़ा खा। ये जब कहती रही तो वहू खाना परस के दइ देहे होतिउ। कहो दुलहिन, परसत रहिउ खनवा, वही लागे हमरे बिटिया के परस देहे होतिउ। काहे ना वकई परसिउ? बूढ़ा, तुहका लायक दइ दिहन, जान लिया, इहे बहुत बाय। आ चुपाई मार के खाइ लिया। तोहार बिटिया बुढ़ाई ना आइ गए हैं, हाथ गोड़ बावन के अब्बे परस के खाइ लिया है। अरे परस के खाइ त लियबे करिहैं, का तू नाहीं रहिउ त नाहीं बनावत खाती रहिनी? लेकिन एक ठो शौक ही हुआ था कि हमार भौजाई हुए, बनइहैं, परस के दइहैं त खाब। का हुआ, अखई अब जनी है, एक्के जनी ले त बाय। एक जनी हुआ चाहे 50 जनी हुआ बूढ़ा, हम केहू नौकरानी ना हुई, सबका परसी परसी खवाउब। चली खाना बनाई और ऊपर से चली परस के खवाबो करी सबका। दिना भर मा खाली एक्के काम करत हिउ, खाना बनावे वाला। वह चार पाँच मनई खाना बनावे के रहत है, वही वतन में तोहर बेलवा के बियाह होइ जात है। मारे है एकदम खरीद लेहे है खाना बनाई के। और का बूढ़ा, खरीद तो लेहन है, बनावे परे एक दिन तो पता चले। नाही, नाही बच्चा, जब तू नाहीं रहिउ तो हमरे सब कहाँ खात पियत रहन, हवा खाए के रहत रहन, कहाँ हमरे सब बनावत रहन, हमरे सबका कहाँ पता बा खाना कैसे बनत है। ए बूढ़ा, पता हुए चाहे ना पता हुए, चुपाई मार के खाए खोए खा, नाहीं कह दिया लइके जाई हो। अच्छा यस बा दुलहिन, जब तू एतना थक जात हो खाना बनावे में, तो अब तू बिहान से खाना ना बनायु। बिहान से तू जायु बहिरे टहल के, गोबर बहायु, घास काट के लायु, कोयर पाती करियु। आ हमहू हमार बिटिया खाना बनाई लियब। का कहियो बूढ़ा, घास छोले जाब, गोबर बहावे जाब हम? सपना अपना देखत है का बूढ़ा? हफ्ता में एक दिन ब्यूटी पार्लर जाई थी, 7000, 5000 के फेशियल कराए के आई थी। आ चलब घामे में हुआँ काम कइके हम अपन ब्यूटी खराब करब? अच्छा, ना तू घर का कइ पउबू, ना तू बहिरे के कइ पउबू, त का करे आए है हियाँ अपन सकल देखावे? का करे लायो बूढ़ा बियाहवा कइके, सकल देखे के ताई? रहे दे अम्मा, का इनके मुँहे लागत ही, ये सदैक नंगिन हुए। जीती ना पउबी, महा लड़ाका मेहरारू बाय। काव कहियो हो, काव कहियो? लड़ाका है, तोहरे माई ले त कमै लड़ाका है। जेतना तोहर माई दिन भर बोलत ही, ओसन त कमै बोली थी हम। हमसे ना बाजा जानियो। ए ना बाजी, हाँ? चुंगली लगा दिहु टुपोसी त बोली। और तब कहती है हमका न बोला, केका बोली? अरे ऐसे सहुरवे बा त काहे न बोली जा? तोहार सहुरवा तो बड़ा नीक बा, चली है हमार सहुर देखे। बूढ़ा, माई बिटिया हमरे जीव का लागी है ना, अब हम एक मिनट ना रुकब तोहरे घरे, जात ही हम नैहरे चली जाब अपने। तुहे कुछ हियाँ करइन का ना, ना त जा, चली जा, जा, तुहे का हम रोकबो न करब। हमार आए तबे तुमका लइके आए। जात तो हइये बूढ़ा, जात है यही लागे चली जाब। हम माई बिटिया फैला हरे, रहब तो हइये, जा।